मम्मी, खाना का बने? अरे दुलहिन, पूछ ले बड़की से, दुनू जनी मिल के बनाई ले, ओका पता बा का बनत है रोज। अब हम जवन तोहर से खाए के मन कहे तवन बनाई ना आवा। का हम बताउब तबे बनउबू? दाल चावल बनाई दे। फ्रिजिया में पनीर बा, बनाई ना आवा, और भाजी और दाल चावल तोहर से खाए के मन कहे तो उहो बनाई ले, और रोटी बनाई देहू हमें चट है। जानत हू, बिना हमें रोटी बिना ना चलते। और ओनहू के बुलाए लेबा कर दीदी के अपने, जानू, दुनू जनी मिलजुल के बनवा, साल भर आए हो जा, धीरे धीरे सीखा कर तोहूँ बनवाई खाई। दीदी के बोलाई दे। हाँ। ए दीदी। हाँ दुलहिन। का करत है ताई? अरे इहे कोयरवा जात रहे, नावे गई है। का भा अम्मा? कोयरवा ओयरवा छोड़ा, उ बनवाई जाता, ओका सिखाई दे। जा बनवाई चनवाई ले, ओकरे संग रहा कर तोहूँ रच के। आ ओका बतउबू न तो कैसे उ जाने? अरे अम्मा, तू इतना टेंशन जिन ले। छोटकी अपन एक्सपर्ट, एकदम मास्टर शेफ की नाई खाना बनावत है। अरे तबो बबे लड़किया हवे, नान के बा, कमजोर बा, जानत हू, रच के बैठ के बताए देवा करा, सिखाए देवा करा, तब तब बनवाई जाने। अच्छा, पूछे बताई त नाई का, छोटका बताई त नाई? हाँ दीदी, बतावत हू। बतावत हू। जवन संझा का आलू के परठवा खाए रहू ना, हमहिन बेले रहे, ये बेलत रहिन, फाट जात रहा। हाँ, तो ओका बतउबू, सिखउबू, तबे ने आए। दरअसल अम्मा, का बात रहा जानतू, आटा एकदम टाइट सान दे रहिन, और भरत अहिन करसाए से, उ बेलत अहिन, उ फैलत ही नाई ने, उ बुल बुल बहरे निकल आवत रहा। तब इनसे आटा नरम सनवाए, भर भर बेले बताए, तब कितना नगद नगद बनाए रहिन। जा मिलजुल के दुनू जनी बनवाई ले। चला देवरानी ओका बतावा करा, का कैसे बनवे के बा, कितना अंदाज पाए बा चावल दाल नावे के, बनवे के हेतना बनाई दे, हेतना। अरे अम्मा, अब धीरे धीरे साल भर होता, मान ला कबो नैहरे ससुरे चली गए हम, त इन्हें आवे न चाहे। हाँ, तो बनउबू संघा संघा करे, तब न उहो सीख ले। देखे जैसे वैसे ही करे ना। जब कोर पाना छोड़ा, कोर फोर हम नाई देबे भैंसी गोरू के, जा तू दुनू जनी बनाई ना आवा। दुनू जनी साथे में बनाई लू लपटी। चला आवा। का कहू अम्मा, बनवे बदे का बने? कहे है पनीर के भाजी बनाई ना आवा, दाल चावल खवइये हो तो वो का बनाई दे, रोटी बनाई दे। फ्रिज में बचा उहे कटवाई देत है, छिम्मी उम्मी डाल के मटर पनीर बनवा हाँ, देत है। टमाटर टमाटर नाई के। ठीक बा अम्मा। और हमें बिना चार ठे रोटी सेक दहू। अम्मा, पूड़ी छान दी क्या? पूड़ी, पूड़ी रोज खाई खाई तेलहा तेलहा जीव उबियाई गए बा। रोटी सेक दहू तो से आसान है काम हेरत हो। खाली वही पूड़ी, पूड़ी बने धई देबू। नाही अम्मा, परेठा बनाई दे कहा। हाँ, परेठा बनाई दहू, पनीर के भाजी से निक लागत है। चुपकारे दू ठे और खवाए। जा बनाई ले जा मिलजुल के। हम चलते गाय के कोयर फोयर ना देबे। का करब, बैठ के थोड़ा बहुत हिलब डुलब तबे त, एक तो शरीर बढ़ी जात खुद 1 कुंटल खोद जाता है। दुलहिन, फटाफट मसाला तैयार कर देता ही और पीस के खूब निक पनीर बनावा। आ तोहे हम बताउब पनीर कैसे बनत है ना। ठीक बा दीदी। हाँ, जैसे तेल लाल कैलू, पनीर पहले काट काट के छान के निकाल लिहू, ओकरे बाद पियाज के तड़का दू, तेज पत्ता नाई के, कुल मसाला, लहसुन, पियाज, मरचा, अदरक और गरम मसाला कुल पीस के अपन खूब भूजू, पुड़िया वो नाई दिहू, हल्दी पाउडर, धनिया पाउडर, मरचा पाउडर ना, गरम मसाला पाउडर कुल मिक्स कर खूब निक के भूज के और पानी नाई दिहू, बलकई लागे, ओकरे बाद पनीर नाई दिहू। ठीक। बाकी हम बैठी रहब, तोहे बताउब। अरे हे दुलहिन, तोहरे नैहरे से फोन आवत ला। हम न बतिया दीदी, 10 दाईं चापे रहथिन फोन। ऐसे नाई कही जात है दुलहिन, नैहरे से फोन ओन आउ बड़े नसीब के बात है। इहाँ देखा तू, हमरे नैहरे वाले पूछबई नाई करतेन, भाई भौजाई दुश्मन भर रहतेन। तोहरे इहाँ से फोन आवत आटई है, बहुत नसीब वाली है, बतियाए ले ले। दीदी, हम ना बतियाब, हमें यही अच्छा लागत है। यही अच्छा लागत है तो का तोहे बोलावत थोड़ा, वही हाल ही चाल ले ही, लरच के बतियाए ले ना, उठाए ले, नहीं तो कहीं उठाइन नाई। हेलो, हाँ, कुछ नाई, बैठी है, लहसुन छीलत ही। का इतना फोन लगावत हऊ तू से? इहे सब हमार बहुत ख्याल रखत ह, तू से फोन जिन करा करा। तू से झूठे परेशान करत हू हमें। काट दू? हाँ, झूठे परेशान करे हैं। अरे छोटी, ऐसे नाई फोन काट जाता है। अब तोहार भौजाई लोगे देखा, इतना मानत हिन, तोहार महतारी इतना मानत है कि तोहे दिन भरे में दू तीन दाई हाल चाल ले। जैसे अबे तोहे साल भर नाई भवा बा, 1 महीना बचा ही बा, फरवरी में बियाह भा रहा। उन्हें से एक चिंता रहत है कि हमार बिटिया, हमार ननदिया देखी भले बा कि नाई। तोहार भैया लोग इतना तोहे मानत हैं, देखत तोहार विदाई होत रहा, तोहार भाई कितना कारण कई के रोवत रहा। हाँ दीदी, उ रोवत त तब रहबे। टीवी के कैसेट आजउ चलत तोहरे बियाह के, त हमरे आजउ आँस चुए लागत है। अउ हमार भाई लोग, हमार बिदाई होत रहत कहत रहन, "गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल।" तोर भाई ना रोत रहन? अरे घंटा रोवत रहन, ओ सब उबियान रहन, कही मोटकी बा, हमरा उससे संती कुल खाई लेत जाए। अउ तू कितनी खुशनसीब हऊ, सोचा। सही कहत हऊ दीदी। हाँ, अम्मा देखा तोहे बोलावत हइन का? हाँ, बोलावत हइन। जा देखा, सुन ल। ला दीदी। हाँ। सुन का आइए। सुन ल, ई हम छोल देत ही। मसाला फटाफट तैयार करत ही, तू चिंता जिन कर, हम पीस ऊस के दई देब, कुल रेडी कई के रख देब, अउ तोहे बताऊ देब, ओकरे बाद तू बनाऊ। ओइसे छोटकी जौने चीज ये बनावत है, उहइ बड़ा नीक बनवत है। भगवान केहू केहू के ना कुल गुण दई देथेन। हमइ देखा एतना सहूर गुण देहेन, शरीर एतना मोट के कई देहेन कि उठब बैठब त हाँफइ लागित है। अब वहाँ सीली प मसाला पीसे के पड़ जाए त हफनी छूट जाए। एक आध दिन अम्मा कहीं रिकवच बनवा दुलहिन, दाल साल भेज देथिन, त एतना पीड़ा होए लागत है कि का कही। सोचत ही ना एक दिन अम्मा से गोइठा ओइठा बनवाई, बड़ा नगद बनावत हिन। कहबै त बनौबै करिहीं। पता नहीं केथा बिदे बोलाए रहिन, गई होइहीं। आवा छोटका, रेडी बा। मम्मी, तू बोलाऊ है का हमें? बोलाए है तब दुलहिन, हला। एक ठे तोहे बिने, एक ठे उन्हें बिने साड़ी लियाए है। ई ऊपर के ले लहू तू, तोहरे ऊपर खूब जमे। ठीक बा मम्मी। और ई उनका दे दू बड़को के नीचे वाला ना। ई ऊपर हमार हवै और दीदी नीचे है। हाँ। अच्छा। एक एक ले लेत जाओ, एमे दू ठे मंगलसूत्र लियाए हैं, एक ठे तू ले लहू, एक ठे उन्हें दे दू। ठीक। जानू, चाहे ई ले लहू तू और चाहे ई ले लहू। ठीक बा। और ये एक लेता है अपन बिना सादा सिंपल अपन, हाँ, एक ले लहू, पहन लहू। जा जवन लेखो ले लेत जाओ, अपन बाँट चोट के पहनो, जवन उन्हें पसंद आए वो पहरिहीं, जवन तुम्हें पसंद आए तू, हाँ। ठीक बा मम्मी। का हो त खनवा बनता? हाँ, खाना बनाई जाता। हाँ, ला, लेके जाओ, और खूब बढ़िया बनाओ। ठीक बा। हाँ, दोनों जनी पहिन ओढ़ के कायदे से रहा करा, खूब निक निक के, तब का। ठीक बा, जा लइके उन्हों के देखाई दहु। आवा दुलहिन। ए दीदी, अम्मा ये साड़ी दीन है। अम्मा उन्हें झूठै पगलान रहत हिन। देखा तू हमेशा ही साड़ी लियावत रही। अबई अगले महीना में लियाए रही, त हमसे फिर लेहे आइन। हाँ दीदी, अबे साड़ी अम्मा देहे रहन तब। अरे मन का हउ छोटका? हार। अरे वाह, इतना सुंदर मंगलसूत्र। हाँ। वाह, अच्छा लागत ना? हाँ दीदी, बहुत अच्छा लागत। लेकिन ई तू पहिन ला ना। नहीं दीदी, ई वाला हम ले लेत है ना, अच्छा लागे मेरे ऊपर। इहिम हम रख देत ही, तोहे जवन पसंद आए तवन तू ले लूहू, और इहिम रख दू, हम सब मिलजुल के पहिन जाए ना। हाँ दीदी। का जरूरी कतौ संगै जाए जाए? तू नैहरे जाऊ ना, इहे साड़ी पहिन के जाऊ, तोहरे ऊपर खूब अच्छा लागे। नैहरे? हाँ। का करे हम नैहरे जाई? हम यहीं रहबै, इहाँ बहुत हमार मम्मी मानत हिन। अरे दुलहिन, नैहरे बड़े नसीब से जाए के होत है। देखत हू, और सबका सास ससुर हन, जल्दी विदाई नाई करतेन। आपन सास इतनी अच्छी हन, एक दइया कहबू तुरंतै विदा कई देही। जाऊ तनी घूमी उमी आऊ। हम ना जाबै दीदी, हमार सास बहुत मानत हिन। सास भले मानत हिन, का महतारी जियत आटै जाबू न अबै? तोहू एकदम पगलई यहू है, रखा ई कुल। अब बूढ़ा इतना मानत हिन, तोसी का जे पैदा करे बोका भुलाई जाबू? इतना न करे चाहे। देखा, सासुर ओसुर भले बाटे, नैहरे जाबू, आराम धराम करबू, ससुरे में काम करे के पड़त है, नैहरे में महतारी बाटे, हाल चाल ले चाहे, हऊ तो उनकर बिटिये। हाँ, तो हूँ जाबै, काम धंधा करबै, हूँ करत है, का भा? हाँ, का भा, तब उहे जवन कहत हऊ, न जाबै, वही बात पे बोलत ही। का मनई अपने घरे दुआरे ना जात? कवन वाली तू सड़िए लेबू? ई वाला कहिन मम्मी। अच्छा। आ तो ई वाला। दुनौ साड़ी अच्छी बा, चाहे जवन जवन तोहार मन करे तवन तू लइ लिहू। ठीक बा। और एक हम लइ लेबै। वैसे तू ढेर गोर ओर हऊ, तू ई लइ लू, तोहरे ऊपर जमे। और हम आपन पियरकी लइ लेबै। ए दीदी, मैचिंग मैचिंग। हाँ, वैसे ई पियर और हरियर बना अच्छी लागत आटै सड़िया, मस्त लागता। लइ जे रख दे। ठीक बा। और या तैयार कइ दे हई, मसाला उसाला पीस देत ही, फटाक से पनीरिये बनाई दे। ठीक बा दीदी। हाँ, और आटा सान ला, लइ जे का पहले रख के आवा। ठीक। बतावल है, आपन अम्मा कितनी अच्छी हैं, हमइ से एक सही में कबहू नैहरे के याद नाई आवे देतीन। मनई यादइ केथा बिन करे, कि नाई छोटका? हाँ दीदी। हम कहते कबहू हमइ से अगर दुख पड़े त मनई यादव करे नैहरे के। हमेशा अम्मा कुल चीज भरे जरे रही। अब हाँ ना, छींकउ आइ जाए, तुरंतइ एम्बुलेंस बोलाइ लेही कि का भवा, दवाई ले ले। तुरंतइ डॉक्टर के बोलाइ देही कि। अउ ई परोसे में जानत हू, सबके देखत हू, पतोहू 5 बजे उठाइ के मजवही, धोवही, खटही, आपन अम्मा चाय ओय बनइ लेही, माथ धोइ के, ओकरे बाद उठही हमइ से कि दुलहिन उठा, तू सभी चाय पिए ना। और कुल बूढ़ी रहतीन, काम धंधा करबइ नाहीं करतीन। उहइ ना, जरूर हम सबे कुछ ना कुछ अच्छा करम करे हो, तबइ यह जनम अइसन सास पाए हई। ला लई चला। वैसे देवरनियो हम बहुत अच्छी पाए हई, पटियैती नाई करत, हर एक काम करे रहत है। तो दीदी, हम तहु पाए है ऐसन बहिन। हाँ, और का, हम तू बहिन बहिन बन के रहा जाए ना। हाँ। हाँ, तू काहे एकवा मंगलसूत्रवा नाई पहिने हो छोटका, जवन पहिने बियहवा भा रहा? उ दीदी उतार के धई दे, ई वाला अच्छा लागत रहा, हल्का है, उ वजन रहा बहुत। हाँ, ठीक है, लेकिन बियाहे के मंगलसूत्र जिन उतारा करा ना। हाँ, चला जा, सुहाग रहत है। चला रखा, तैयारी करा, मसाला तैयार कइ देत ही। चली जना बनाई लेई फट से। अब साड़ी ओड़ी आई गवा इतने जल्दी, कहइ के नाई पड़तइ, कुल चीजिए गांजी देत ही अम्मा। हे अम्मा। का भा दुलहिन? ई कहत रहे, खाना पीना खाए के जीव उबियाई गवा अब, कि नाई छोटका? हाँ दीदी, सही कहत। रोज इहे पनीर, पनीर बनवत हू है, अउ पराठा पूड़ी केतना खाई जाए, कालौ आलू के पराठा बनाए रहू संझा की, जीव उबियाई गवा अम्मा, कुछ चटपटा खाए के मन कहता। कुरकुरे उरकुरे अम्मा लियावा। कुरकुरे, नमकीन लेहे आवा अम्मा। अच्छा, त बतावे चाहे ना तोहे सबके, हम जाइत रहे बजारे त लेहे आए होइत। अब एक ठे उनके दुअरवा देखत हऊ, आए रहा साड़ी वाला, साड़िये उ लेहे रहा, नमकीन उमकीन कुल लेहे रहा। बताए हो तू, पता नाहीं बा कि नाहीं गा। जाई देखी का? देखा अम्मा। जाई दौड़ के लेहे आई। वैसे घर में रहा, लेकिन मेहमान आए रहन, दई दे रहे चूकी गवा। आपन अम्मा कितनी अच्छी हैं ना। हाँ दीदी। हम सबे कौनो चीज मांगे ओंगे के रहा त खुल के बोल देइत महतारी की नइया। अउ देखा, एक चीज तोहे बतावत ही, महतारी डांटी देत है, बोल देत है, त हम सब बुरो नाई मनती। हाँ। अब वहाँ सास बोल दे रच के, त मनई इतना दिल पे लई लेत है कि जैसे लागत है कि पहाड़ टूटी गए। अउ हम सबे बियाह नाई भा रहा, नैहरे में रही, महतारी, बाप, भाई, भौजाई केतना डांटे रहेन। हाँ, बहुत मारे रहे। तब अउ ससुरे में वहाँ देवरान जेठान रच के बोल देही, टुन्न पुन्न रचिक भा, कामे भी न होइ जाए, त अरे बाप रे बाप। तुरंते झगड़ा करे लगे। मनई की बुरा ना माने चाहे कि नाई। जब ओनहु तब कंपेयर करही कि हमार महतारी ऐसे बा और बूढ़ा ऐसे हइन। जब महतारी बोलत रही त सहि लेत रहू, त सासे बोलत त सहि ले। हाँ। कि नाई? लेकिन पटियैती करे लागत है ना। हाँ, उहै ना, लेकिन हमरे तोहरे में कुल ना आइब कि नाई? दीदी। और का ना, हम सबे मिल के रहित है सही। और का ना। काल तोहरे कम खाए रहे ना, हम कहीं निनावा होइ जाए, लेकिन ऐसन कुछ नाई भवा। का करे, निनावा होइ जाए, हम तो रोज मंजन करीत है। हाँ, सही कहत हूँ। लेकिन दीदी, तू नाई करतू। तो हाँ, तोहरे भा रहा का देखी? कहाँ? नाही दीदी, कबो मजाक करत हऊ तो हऊ गजब। समझे हऊ कि अपने भैया के नहीं है, जैसे आदर्श भैया तार नाई करतेन, वैसे ही समझे हऊ का हम करीत है। अरे अम्मा, लइके आइ गई नमकीन। हला ला, इतना लइ आए है जौन मिला, उनके हियाँ जौन बचा रहा, जौन बिचात रहा, तो उन ले है, देखा का। अरे अम्मा, इतना कुल ले का जरूरत रहा? तो का करी, हम कहे जवन मिलत तवन लइ लेई, एकरे बाद खात जाऊ आपन। धाई दू दुल्हनिया हमार खाए नाई, नौसर पर जानत हू, हाट बाजार ना जाते रोज। देखत हऊ दीदी, अम्मा इतना अच्छा ही हैं। हालांकि सुबेरे खाओ चाहे से। अम्मा टोस रहा अब। अत जाए, जब उ रहत का भले ले, हला नमकीन निका दे दू खाए। लई वाला तू खाओ। धीरे धीरे। अरे दीदी, कुछ थोड़ी ये वाला तू खाओ। हाँ। हला बिस्किट लेता आई है, एक अधाई दू हो, केहू आए मीठे पानी देवा के हो, एक पिए खोला अम्मा खाई जाए। ई का लियाई है अम्मा? अरे, ई छनबू ना मकइये चूरा हमें। ओड़ा पाव के संगे छान के खावा जाए। ओड़ा पाव बनौबू ना, हाँ। ओमे डाल के देबू त बहुत मस्त लागे। मजा आए ना दुलहिन, खावा जाए। अब एनहु के सिखाए दा ओड़ा पाव बनवे, समोसा वमोसा बनवे। हाँ, और का सिखाए देबे करबे। ला अम्मा तो हूँ ला। अरे खात जा तू से। ला दुलहिन ला। नाही दीदी, पहले अम्मा के दे दे तब खाई जाए ना। खाए ले, खाए ले। ला अम्मा, पहले तू खा। खा, हम खाए है बहुत, तू से खाए लू जना हम खाए जाए। अम्मा, एक ही खाई ले हमरे सब सामने। हाँ, दे रच के खा। डेरात ही नमक शुगर न होइ जाए। नाही, बिस्कुटे से ना होए। खातिन का? अच्छा हो, नमकीन बिस्कुट वाले जात हैं ना, अपन कुकुरा दौड़ाए बा। हाँ। देखा, काटा ही न दी। शेरू, आवा। आ, आ। शेरू, केहू आ जाए दुआरे ना त कोई कोई कह के धई न आवत हन। भले कुकुर जियावा बा। आजकल कुकुर न मनइयो से ज्यादा वफादार होत हन। का न, रात बिरात आवत हन, मनई भुकबई करत है। एक दिन काट लेत कि उसने त मजा आ जात, कबहू देखावा नहीं करी। अच्छा, तू हमें उसकाए दू कि अम्मा से मंगावा नमकीन बिस्कुट। हाँ। और कुल मंगाए गाँव दे, खात नाई हऊ। अरे दीदी। ला। एका धई दे तू, चाहे से खाऊ सबेरे। बिस्किटिया त ला, नमकीनिया त खोल के खा। पिए के मन हो त जा बनाई ले, प्लेटे में निकाल ले, थोड़े से खाई ले। और का? एके न भजियो बनत है, गठिए के भाजी, जानत हो? टमाटर वमाटर नाई के मस्त मसाला रसा बनाई ले, बलकई लगा रच के ना देख पसर, होइ जाए एक टाइम के बोरन। हाँ, और का? रोटी से बोर के खाबू, बहुत मस्त लागत। हे दुल्हन, इम कुल भर दा। हाँ दीदी। उ जौन बेचत रहा ना, कहा, "ई भाजी वाला हवे," तबे हम ले ले, हमके जाए। अब बम्बई में जौन मिसल पाव बनत, इहे एक बनत का? इहे बनत है, हाँ। अच्छा। मिसल बतावा से बनवे तोहरे। अब उ ऊपर से नाई के दे देबू, कादा उदा काट के एकरे ऊपर से नाई के, तो होइ जाए पाव के संगे खाऊ। धई दे प्लेटे में निकाल ले और खा आराम से ना। ए दीदी, इहे कुल छितराए रहुआ, देखा कुल जने लखत है, नजरियाई देही। ये बे हमरे पतोहू कुरकुरे खाए के मन रहा, कुरकुरे ना आए ना, भियान ले आओ ना बेटी। हाँ। हाँ, भियान कुरकुरे लेता आओ। अरे वो लियाए रहन हमरे वो। अरे लियाए होइहीं, वो धरे होइहीं, हम ना जाने। हाँ, कुल खाए ना आए होइहीं, चूक गया होए। अच्छा, इतनी बड़ी होइ गई हो दुल्हन, लेकिन तहार इनकर ना दिल बचपन के बा एकदम। लड़केवन मान ला कुरकुरे खाए के मन कहा तो ओकर टमाटर वाला। का बात खट्टा बा? मीठा। खुशखबरी बा का दुल्हन? नाही दीदी। बात त कुछ लागत आ, काहे के कि काल इमली के ऊ टाफी खात रही अम्मा, जौन बचपन में मिलत रहा। लागत आ खुशखबरी हमें दे। आज चेक कर लू मंगाई के देवर से ना। छुपावत आहिन। खुशखबरी होई तो बताऊ छोटका। अरे, कौनो चोरावे वाली बात है? नहीं। अगर लड़किया होबो करे तो बहुत अच्छी बात बा कि नहीं अम्मा? तब का? हम सबे खुदे सोहर फोर गाय बहाई देबई। जा ऊ कुल रखिया बा। ठीक बा दीदी। आपन बिस्किटिये लई ले। नहीं जान तू ना वाला ललचा तहिन खा लेही। हाँ, देखत नहीं हो, वो थुकू चुआई देता ही नो सही। जा, जा, लड़किया लड़किया हन, वैसे हन। नान नान हन, तोहरे होई, तोहरे चुआई ही। का तोहार ऐसे बड़ा ना होई जाई कि नहीं अम्मा? जाए दे, ओकर मन कहत रहा होए खाए के। नमकीन समकीन ने जानत हू लड़किया हवे, अबे वहाँ दरा ही त नैहरे में उछड़ उछड़ जात रही होए दुकाने पे। नहीं अम्मा, हम नोटिस करत ही ना एक दुइ दिन से धाय धाय पेशाब करे जात है। हाँ। हाँ, ओकऊ आवत रही ओकरे, और रतियो में पाँच छह दाईं उठे, और जे जानत हू प्रेग्नेंट रहत हिन, जे धाय धाय ओकरे टॉयलेट लागत है। तो देख तू काहे न एक दिन चेक करम मशीन मंगाई के। सोचत है या देवर चाहे अपने उन्हीं से कह देबे, आवत के लेहे अइहीं, चेक करई, होए त अच्छी ही बात बा। काम धंधा करत हिन तब रोक देत ही, जिन करई ओजन फोजन जिन हाँ, न बतउबो न करे तोहसे। करे लागे, बाल्टी साल्टी उठावे लागे। और लड़किया बच्चा रहत है तो एक महीना में ना पता चलत, 2 महीना 2.5 महीना होइ जात है, तब उल्टी सुल्टी ढेर होत है। अब मेडिकल पे कन्नी कौन मशीन मिलत है चेक करे वाला? किट आवत है ना। इतना बड़ा उज्जर के। वही में यूरिन दुई मुंड डली ही, अपने आप दुई लाइन होइ जाए, समझो प्रेग्नेंट हईन। हाँ, तो उहे कराए दे ना, उहो के। उहे मंगाई देबई ना अपने उनसे, सजोग मंगाई देबई। अम्मा लेबू? नाही, हम न लेबे। जाई देखी का करत हईन दुल्हन। जा देखा। देखी नहीं तो डब्बा सब्बा उठावे लगी हैं अब ओजन ओजन। चाय बनाई दे तू रच के। चाय पिए के मन कहत है, संझा होइ गई बा। चाय बनाई लिया बा, तब लिहो नमकीन समकीन दिहो। ई कुकुरा और भी सरतियन के देख के बौराई गया बाबा। एक हेरी फेरी नाहीं आवे पौतन हमरे दुआरे। ऐसन कुकुर पाले हई। जे अब घूम रहे, उहो डेराए लागत, कपड़ा सपड़ा वाला। केहू नाहीं आवत डर के मारा। ए दुलहिन, पूछी तनी दुलहिन से, चेक करे रहिन, दिहेत रहे। हाँ दीदी। रतिये के जौन कीटा देहे रहे, सुबेरवा डाल के चेक करू है। हाँ। का भा, पॉजिटिव बा? ओहो छोटका, कॉन्ग्रेचुलेशन। हमहू अब बड़ी मम्मी बनब। हाँ दीदी। हाँ, बहुत बड़ा खुशखबरी सुनाऊ है। मम्मी के अब हाँ बताई देबे ने तो खुश होइ जइहीं सुन के। अपने नैहरे वाले के फोन कइके बताई दे ना। दीदी, अब हम कैसे बताई हुआँ? काहे, का भवा? बताई दे तू न फोन कइके। नैहरे के नाम पे एकदम सत होइ जात हो। जाई दे। ए अम्मा, अम्मा के बताई, पक्का अम्मा बहुत खुश होई। हे अम्मा, यहाँ आवा। का भा? अरे अम्मा, बहुत बड़ी खुशखबरी बा। का? अरे, रतिये के इनका किट लिया के दे रहे, सबेरे चेक करिन, कहत हन पॉजिटिव। अच्छा खुशखबरी बा। हाँ, लड़किया होवइया बा। नजर न लागे हमरे पतोहू के। तबे उहे खुशी में हम मुरई खात रहे। हाँ, जना जान गए रहू मुरई खात रहू। चला, अच्छी बात बा। अब सुना, संभल के बहुत रहू, ओजन ओजन चीज जिन उठाऊ, बताई दे अम्मा एन्हाई। बाल्टी उल्टी जिन उठाऊ, और जौन भारी काम होए, इनसे करवाऊ। इनका थोड़ा मोटाई कम हो जाए। हाँ, अब तू बैठ के खाली हिलाऊ। हाँ। भाजी ओजी, और रोटी पलटू खाली बस। तब का न, अब हम कुल बहरे काम कई लेबै, पानी ओनी चाहे तो बताऊ, हम बाल्टी में कई के अंदर तोहे उहीं दई देब ना। ठीक बा दीदी। हमके बुझाता बबुआ पीएम होइहैं, ना हो ना हो त सीएम होइहैं हो। ना ऐसे गाना गउबै। अरे सोहर तो बाद में गवाए, अबे दो चार महीने तक संभारा, ओकरे बाद देखा जाए। नैहरे हो आवत ए दुल्हन, एक काम करू, अबे केहू के बताऊ जिन, आजकल अम्मा बुरी नजर बहुत लागत है। जब तक 3-4 महीना न बीती जाए, तब तक केहू के हल्ला जिन करू कि लड़का होवइया बा। रानो पड़ोसी जिन बताऊ। नहीं दीदी, हम केहू न बताऊ। हाँ, चला, अब चला, अब अपन ख्याल रखू दुल्हन। ठीक बा दीदी। हाँ, अब तोरे चुन्नू मुन्नू होइहीं। हाँ दीदी। अम्मा। फोन लगाए के 10 समधिनी को बताई देई, खुशखबरी बताई देई अपने मम्मी के इनके। ए अम्मा, का करी बताउबू? ए, बताई न देबै, समधिनी के न बतउबू, अपने माई के न बतउबू। लगाई के दई दहु, बतिया खुशखबरी रहे, उनके बिटिया का है, तो वो गज भर छाती होए, उनकर जुड़ाई जाए। तब का होए, ऐसे बधावा लइके ही, एम्मे का बा? ठीक बा। हाँ। तब? चला आवा चली। ए अम्मा, यही बात पे तोहे एक कप चाय पियाई। हाँ, चाय बनवा। अदरक वाली। हाँ, और वो लहसुन चूड़ा खियावा। हाँ, चला। प्लेट में लई आवा। अब इससे बढ़िया खुशखबरी का मिला बा? चाय बनवा, खूब अदरक ना के लाची मार के। ए छोटका। हाँ दीदी। अरे चाय लेके जात हऊ का? हाँ। अच्छा, हे तोहरे नैहरे से फोन आई बा, ला बतियाई ले। ए दीदी, हम ना बतियाबै। अरे ऐसे नाहीं कही जात है, ला बतियाई ले। का करे बतियाई? ला, बतिया त बताई, हाल चाल लेत हन, बतियाई चाहे त का करे बतियाई, ला, उठाई ले। हेलो, हाँ, जिंदा है, मर थोड़ी न गई है। 10 दाईं फोन चापे हऊ है, तोका काम धंधा नाई न का? चला रखा, आज के बाद फोन जिन करू हमरे लगे। अरे, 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 ई क्या करत हऊ है? पगलई हऊ है का? लड़किया होवइया बा, पा लागी माई, पा लागी भौजी, गोड़ धरत ही, खुशखबरी बतावे चाहे, त कहत हऊ आज के बाद फोन न करब, बिहान का अगर जाबे करबू तब? का करे दीदी, हुआँ हम जाई, हमें यही अच्छा लागत है। दीदी, हम ना जाबे नैहरे अपने। अरे छोटका, केतनो ससुरे मान जान होई, तबहु नैहरे के जरूरत पड़त है। अब देखा तो प्रेग्नेंट हऊ, और सब कहत है पहिले लड़किया नैहरे में होवावे चाहे। और मान ला महतारी तोहर बोलाए लेहेस, और अम्मा विदा कई दिहिन, त जाबू? अब ऐसे कह दू आज के बाद फोन न करू, कवन मोह लइके तू जाबू बतावा? का करे दीदी, हुआँ हम जाबै, यही अच्छा लागत हमें। अच्छा तू चाय द, तोहे समझाऊ, मतलब 2 किलो घीव खा। जा अम्मा को चाय दे दे। ठीक बा दीदी। इनका ना केतनो समझावा चाहिए, जुड़ाई के बोलत बोलत। जल्दी दा अम्मा के, नहीं जुड़ाई जाए। चाय तो बहुत बढ़िया बना बा। दुल्हनिया चाहिए बनवत रही। ला अम्मा चाय। बनई भऊ? हाँ। दुल्हन, हम का कहत रहे? हाँ। जाबू नैहरे चली जा अपने, न होए। अम्मा, का करे नैहरे चली जाई, हमें अच्छा लागत है। नाही दुल्हन, ऐसे ना होत है। हमार कहे के मतलब पहिले लड़के हमें ने, तो 2-4 महीने रहे के होए और रह ले, हम नाय कहत है, लेकिन 2-3 महीने रह जाए होवे के तो चली जाओ नैहरे। पहिले लड़के नैहरे में होत है। कैसे अपने नैहरे जाबै? हम तो कहे आज के बाद हमरे लगे फोन जिन करू। अब कौन मोह लइके जाबै अपने नैहरे? माई बाप हन जानत हऊ, उनहू सबके एक अरमान रहत है, बिटिया के हमरे होए, खुशखबरी होए, नातिन होए, नात होए, तब बाद में हम सबके सवा महीना होइ जाए, बोलाइ लेबै, फिर चली आऊ, साइत ओइत बने त हम खुदई मंगाइ लेबै। ठीक अम्मा। हम बात करब ना तोहरे अम्मा से, बात कइ लूहू, अपन भाई ओई बोलवाइ के चली जाओ। यहाँ रहबू त जानत हू काम धंधा करहिन के पड़े, कुछ बीमा तो तीन-तीन चार-चार ठे भौजाई हैं, तोहरे आरामो मिले, आराम से सोई रहबू, आपन खाना पीना देइहीं खटिया पे लियाई के। यहाँ तो सासुर हवे, जानत हऊ, केतनो कम करे के परे, तबो तो नहाए धोए के चाय तो बनवे के परे, खाना बनवावे के परे। काउ करिहीं, ओसे पटि गई त करबे करिहीं। एको काम धंधा करबे न करिहीं, कहीं चला तू करा। का बा दुलहिन, कुछ कहू का? कुछ नाहीं अम्मा। जाए के मना नाहीं का तोहार नैहरे? नाहीं अम्मा। नैहरे जाए के मन नाहीं, अइसन होइ नाहीं सकतइ। इतना प्यार दुलार दे दे है तो गई कि सासू के जेठानी के पाई गयो, महतारी के, बहिनी के, सासू के भुलाई गयो। तोहरे माई वाई के याद नाहीं आवत? नाहीं अम्मा। हे भगवान हो। ठीक बा अम्मा, हम जात ही। हाँ, ठीक बा, जा। का जानी काहे के पतोहिया हमार उबियान बा नैहरे से। पूछा, हम सबे रहे त नैहरे में सोची और 4-6 दिन रहि लेई। ई तो कहत हम जाबे न करबे। इहीं नीक लागत है। अब यहाँ रही त चला 25-25 हजार धरे रहा, तब कुछ होत है। हम तो सोचत है पहिले लड़के हवे उहीं होवावे, ओकरे बाद अइहीं त अपन दूसरा बार होए। अब बड़की से पूछब, राय सलाह लेबे, का कहत है। ए बड़की दुलहनिया। का अम्मा? ई कहत रहे। हाँ अम्मा, बोला। छोटकी के हम सोचत रहे नैहरे भेज देई। आज चाय देइ गई, पियत रहे त कहे है कि तोहार मन कहे त चली जा नैहरे, त कहत हम न जाबई। अरे अम्मा, कन्नी के हऊ नैहरे जाबे नाहीं करतइ, जब देखा तब फोनो ना, बातउ न करे, न कुछ, न कुछ। ऐसे कैसे चले? हम सोचत रहे कि पहिले लड़के हवे त नैहरे में होवावई। अब जानत हऊ यहीं के करवइये बा। हाँ अम्मा, तू सही कहत हऊ, यहीं फुला बढ़ जइहीं और कुल हमरे ऊपर आए। हाँ, तू अब रहबू, खाना पीना करबू, गोरू बछरू देखबू, घरे केतना काम बा, अब इन्हें के लेके बैठे रहे। हाँ, बात तो सही कहत हऊ। एको नंदो तो नाहीं है कि बोलाए लेबे करिहीं, बिटियो तो नाहीं हमरे। तो बोलाए कह दी क्या कि जाई? ओकर समझावा, ओकर पता नाहीं काहे जाए के मन नाहीं कहतइ। तू सभी हऊ रोज नैहरे कूदी रहबू, वहाँ पहुँचाई दे तो रोज जाबू, लेकिन उ तो जाए बिना डेरात है। दुलहिन, ए दुलहिन, इहाँ आवा, काम बा। हाँ दीदी। देखा दुलहिन, अम्मा जवन कहत हइन, अच्छा ही कहत हइन। आज तक अम्मा केहू के बारे में गलत नाहीं सोचे हइन। हाँ दीदी, सही कहत। अउर इहाँ ही रहबू, देखा केतना होए देवरान जेठान आपन मिठान रहे या सास पतोह रहे, मनई अड़हइन दे। अउ काम धंधा करे के पड़े। अब तोहरे पेटे में लड़किया बाटे, वहीं जाबू नैहरे में, भाई भौजाई महतारी हइन, सब आराम देइहीं कि नाहीं? त तू ना, हम गाड़ी कइ देत ही, चली जा नैहरे, आराम करा, लड़किया बच्चा होइ जाए 8-9 महीना बाद, तब तू आऊ। दीदी, हम नैहरे अपने न जाबै। काहे के ना जाबे दुलहनिया नैहरे? देखत हऊ अम्मा, कब जब भी कहबै तब भी कहीं ना जाब। अउ फोन आए ना इनकरे कन्नी का है, भाई भौजाई के फोनवा हमेशा आवत रहत है। तीन-तीन ठे भौजाई तोहरे, तोहर माई अबे जियत हईन, तोहर नैहरे जाए के मन नाहीं कहत है? नहीं। सही कहत हईन अम्मा, चली जा ना। दीदी, हम न जाबै। अरे चली जा, वहीं आराम रहे तोहई, काहे नाहीं जाए चाहत हऊ? दीदी, तोके एक बात बताई दी। बतावा, कौनो बात है क्या? हाँ। का भा? गहना चोरा के लेके आए रहे। कैसन गहना? अपने भौजाई के गहना चोरा के लिया रहे ना, केस कइ दे हैं, नीक मारी नाहीं जात ही। हला ला, जेका हम सबे बहुत बढ़िया सोचत रहे, ओता मंथरा क माई निकलीन। तो का केहू गहनवा चोराइ के लिया, उ कवन हवे? उहे बड़का मंगलसूत्रवा जौन नाहीं पहनते उ का? ओका हम बेच दिहे। ओहो। भगवान भक्कर में जाई, का जानी का किहन बेच के। मतलब ई सीधी साधी पतोहू के पीछे एखे बड़ी नागिन के और चोट्टिनी खात ह बना, इतना बड़ा कांड कई के आई हऊ। तबही अम्मा इनकरे नैहरे से फोन आवत रहा, उठौतई नाहीं रहीन। भौजइयन हमई लागत कहई चाहत रहीन कि दई दे, लेहे होवा त दई दे। एक दइया पुलिस के फोन आइ रहा हमरे कहे पे। हम कहे, "भैया, राउंग नंबर लगा बा, नाम पूछत रहा।" हम कहे, "अंड बंड है, मान ला, कुछ भी बोल दे, और केहू से बतियात होई, के जानत।" हम छुपावे के नाते नाय बताए तोहई। कहे, "थाना से बोलत ही, जौनपुर लाइन बाजार से।" हम कहे, "भैया, गलत नंबर लगा बाटइ।" ए दीदी, हम ना जाबै। अब सोचत ही कवन मोह लइके जाई, हे चोराए है भगवान त। हो, हम तो तोहरे भलाई के लिए सोचत रहे। और जानत हऊ दीदी, हुआँ जाबे पटियती करही, कहीं तू करा, तू करा। त हमहू करे के पड़े ना, बाल्टी उल्टी कहीं उठावे त हमें कुल काम करे के पड़े। त कवन तोहई कमी रहा गुड़िया, जौन तू भौजाई के चोरी कइलू गहना? काऊ कमी अम्मा रखे रहीन? ए, तू एक कपड़ा में आई होतू वैसे तबहू हम रख लेते। तोहे का जरूरत रहा गहना गुरिया के? भौजाइन के केहू गहना चोरावत है? तब ये 5-5, 6-6 हजार तीन चार साड़ी लियाए रहीन, जौन हमें पायल लियाए रहीन, तोहे लाकिट लियाए रहीन ना, कुल उहै बेच बाच के लियाए रहीन ना दुलहिन। हाँ दीदी। भौकाल जमावे के नाते हमरे नैहरे वाले देहेन है इतना। हे भगवान हो, का जरूरत रहा यहाँ कुली के? हमरे काऊ भरा जरा ना रहा, कुछ कमी रहा का? कौनो कमी करे? हे देखा दुलहिन, तोहे एक बात कही, तू कुल लइके जा, पायल, मंगलसूत्र कुल देत ही, पैसा देत ही बेच के, उनकर जितना मंगलसूत्र जौन चोराए रहू, बनवाए के द, कह दू गलती से हमरे पर्से में आए रहे, हम चोराए ना आए रहे, बात के सलटावा कि नाई अम्मा? हाँ, इज्जत बनी रहे, कम से कम नैहरे के मान सम्मान बना रहे, जिंदगी भर आनी जाबू, बोलाई जाबू, पूछबू, नहीं तो नैहरे जाबू, रखिए बान्हे कैसे जाबू साल भरे में? तब बतावा, ऐसे नाई कही जा, तबई कही काहे तू बतियातू नाई, बताऊ नाई कि तू चोरी करे रहू। जाए दे, जौन भा तौन भा, गलती अगर मान लेबू ना, तो उतने में तोहार महतारी हन मान जइहीं, भाई भौजाई हन मान जइहीं, और मान सम्मान बना रहे जिंदगी भरे के। जाए दे, तब इनकर विदाई जिन कर ना, रोक ला, जब बनवाई दिया जाए तब जइहीं दई के अइहीं ना। हाँ, और का करबू? हाँ, जब ना नैहरे में इज्जत बा त का जरूरी लागबा? का जरूरी बा? दीदी पटियौती करबे करी, और अम्मा ही हमार कुछ बिगड़बे नहीं करती, न से कहीं तू बनवा खाना बहुत बढ़िया बनवत हू, हमें के झोंक देही, चूल्हा बटबे की, एक तो धुआं मेरे बहुत तेज लागत है, जनता है दीदी। इनके घरे पे चूल्हा बनत है, भवानी भाकर जाए। चला जाए दे, तू चला भीतर। हे अम्मा, हमहू जात ही पायल ओल कुल हेर के निकालब, ओका बेचवाए के इनकर बनवाउब ना। जा, का करबू, जाए दे। आवा। रोवंछी होइ गई पतोह हमार। इतना बड़ा कांड करे रही, हम त जनते ही नाहीं रहे। तबे ती नैहरे के नाव सुने, ओकरे बुखार होइ जाई। हे भगवान हो। जा, जवन हेरा मिले उले, 10-20 हजार और कर्जा काढ़ के बनवावे के परे हमें। दे देबे और बनवाए देहु। ले जाऊ दिहु उनकर।